सुबसवा? हाँ फुफ्फा। का होत बा? सब ठीक है फुफ्फा। अरे लाओ पानी फुफ्फा, ए। लाओ, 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 जल्दी लाओ, लाओ। चाय बनाओ फटाक से, चाय। अउ ठीक है फुफ्फा साहब? हाँ, ठीक बा। हाँ, चाय बनाओ जल्दी से। ले लियो, पानी पियो। तोहरे कुल घरन के अकिल कब्बो ना होए, एतरी देर लगावे के चाही पानी लावे मा। ए, चाय लाओ, चाय। चल, जल्दी, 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 रख, रख, रख। लियो फुफ्फा, चाय पियो। लियो। मुँहा जा डूबे हो? नहीं, नहीं। नमस्ते नंदोई। नमस्ते, नमस्ते। का भा नंदोई, कब आयो? कब आन है, यहका ना जानो, अब जाइत बा, यहका जानो। अरे का भा, काहे जात हो? तुहरे लौंडा के एक पैसा के संस्कार नहीं ना, वका कौनो अकिल वकिल नहीं सिखाए हो। हमका आधा घंटा होइ गए हियाँ, और एक्को दाईं लौंडा नहीं पूछेस कि ला फुफ्फा, मोबाइल लगा दी चार्ज में कि ना लगाई। कहूँ चाय लावत, कहूँ पानी लावत है, हम मर भूखन का? उनका तो ना नहीं सिखाए पाए, केहू रिश्तेदार आओ तो पहले ही पूछ लेक चाही कि चार्ज है मोबाइल कि नहीं है। बात तो सही है। अरे, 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 गुस्सा ना लाओ, अब हम लगाए दी। तू रहे दो लगावे का, अब हम अपने घरे लगाए लेबे, और जहाँ इज्जत नहीं ना हुआँ रुके के ना चाही।